3 साल से दर्शन करे चलत ही, लेकिन एको बार सफल ना हो पावत। हाँ। कुछ मांगता है ये ना करे भगवान से। कुछ मांगा है? सब सही से मांगे। जौन मांगे दे, वो तो भगवान लगे जाएंगे जरूर। का, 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 का? कुछ ना है, चल भाई। ये हैं कन्हैया लाल और पीछे बैठी हैं इनकी धर्मपत्नी आशा देवी। इन लोगों को शादी किए आज 3 साल हो गए, लेकिन इनके एक भी बच्चा नहीं है। कन्हैया लाल को आशा देवी पे पूरा आशा है कि उनका एक लड़का होगा। रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन। ए, नदी गाड़ा पता न कहाँ गवा बाटे, ये लगा ही नाय। साबुन, साबुन, साबुन। ये है हूँ हूँ बाबा। ये सलाह और उपचार से ज्यादा हूँ हूँ करते रहते हैं। का बच्चा? कोई लड़के ना होते। का थोड़ी होए, तारे मेहरारू को होए। अरे मेहरारू है कि ना होए? कुछ बात बता। बुलावा। ए, यहाँ आओ। गोड़ छुआओ। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठ। ये सामान जा बाजार से लेके आवा। अच्छा। कुल मर्ज ठीक हो गया है। और याद है, हाँ? जल्दी लेके आया। तो इनके भी कुछ खाना वाना लगाओ, हम आवत ही। ठीक। बड़ी नीक बा हो। कवा का? हथवारा दिखावा। हथवन से कौनो दिक्कत ना आई। अरे देखा देबू रच के, तब पता चला। रगड़त का? हाँ, देखा सिर्फ। मार वही सही आई। सही दिखात, लेकिन तोहरे अंदर में कुछ का लागत ही पंडितो मजे छिनरा बका। क्यों रे? जब देखा मार हथवे का बार बार। पंडित, हाँ। बैठा रहा, कुछ खाए के लिए आओ थे। अच्छा पकवान लेके आऊ। ठीक है। लेके आओ, जल्दी लेके आओ, बहुत तेज भूख लगी। No, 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 no. का बाबा? अरे बाबा, आवे मत जा। रोज नदी गाड़ा पता न कौने कौने पंडित के लियावत है, बनवत खात हमार का करिया। ए रे। भैया। पंडित कहाँ गए? पंडित गए घरे। कहाँ? भाग गए यार। अरे कहाँ गए? अरे गए। उपाय बताएं कुछ? हाँ, उपाय ना बता, वैसे चला गए। ऐसा मनो का होए? समनो हम का जानी, रोज बोला रात के तू ही करा सामान। भले के हम जुलाब गोली मिले आई थे, भाग्य पंडित होए। अरे! का? जल्दी खाना वाना बनाओ। काहे? प्रभु जी आए हैं। ठीक है। राधे राधे सीताराम। बैठो। जल्दी जल्दी लिया। बाबा जी, बहुत परेशान हो गया। बहुत लोग आए, चला गए, एक तो जने ठीक नहीं। अब आप ही जो हम बतावा सही। हाँ, बाटी बुलाओ। ए, इधर आओ। ये हैं ठरकी ठाकुर बाबा। इनका मंत्र से ज़्यादा ठरक में मन लगता है और ये महिलाओं की ज़्यादा सेवा करते हैं। ठीक है बा। बाबूजी, देखा, वापस उम्मीद बा, बहुत दावा है, एक तो ठीक है। देखा, हम एकदम सही कहले भी। बताओ तो, सब बियाह भए कितना? 3 साल में। 3 साल। 3 साल हो गए। तू अपन हाथ दिखावा पहले, तू अपन हाथ। तोरे तो नक्षत्र चला गया। नक्षत्र? कैसे नक्षत्र? पहले उनकर हाथ देखे दे तो बतावा तो। एमा शनि प्रकोप बा। शनि प्रकोप चलता है। हाँ। हाँ। अब एका दूर करे खातिर हम कुछ लिखत है सामान। जा, ये इतना सामान लेके आओ बाजार से, हम इनका सही कर देते हैं। ठीक बा? बाबूजी, सामान वाली दिक्कत ना है, जितना बाबा हैं सब सामान मंगाए, लेकिन कुछ ठीक ना करते। लेकिन सब बाबा से हट के ही है, ठीक बा? तू लेके आवा, बाकी हम इनका देखत ही। तो जल्दी जा तू। इनका खिया पिया रहो, हाँ? ठीक। और पंडित जी, नमक रोटी आए, आपो खाई ले। तनी और यार बैठा। ये बतावा, लड़कियो तोरे का नाहीं होत? का बताए पंडित जी, 3 साल से हो गए, लड़की ना होते हैं, हम का करी? यहाँ थोड़ा दा। हम होए दी। अरे मतलब हम अपने उपाय से होए दी। अरे पंडित, ऐसे हो जाए तो नहीं, क्यों ना है? चला कुछ दान दक्षिणा करा, तब खाए पी हम, तब बताओ उपचार तोहार हम। पैसा ना पंडित, सब ना ले चला गया। देखा, ऐसे काम ना हो पाए, तोका सही होइबे ना? हाँ। अगर लड़के बच्चा चाहे, पहले दान दक्षिणा करा, तब जाके काम आगे होए। जितना लेकिन चला गया। अरे रखा, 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 रखा। 20 दे देता पंडित। अरे संतरा। ठीक बा? ठीक। थोड़ा सा तू कुछ काम वाम देख ला, हम बस कोई आवत है। ठीक। हाँ, देख ला था, खाई ले। ये नगुआ वीर बाबा, मालिक रक्षा किया मालिक, तोहई जल चढ़ावत बाटी। ये हैं फट्टू वीर बाबा। इनकी वीरता पूजा पाठ में काफ़ी अत्यधिक है, किंतु दूसरे की समस्या समाधान करने के दौरान इन्हें थोड़ा सा भी संदेह होता है कि समस्या इनके ऊपर आने वाली है, ये भाग जाते हैं, अर्थात इनकी फट जाती है। सरस्वती मैया, सबके लड़के बच्चा होए, हमार जजमानी बाढ़त रहा, हर जगह जाए, 5000, 51, सब कुछ कम न पाई। ये हर जगह बना रहा है, सब कुछ जाकर जाता है। सब बुलावत रहा है, सब कुछ पहुंचा रही है, दिक्कत न होए। आवत ही भगवान ताकत बा के जजमान आ जात है बा, बढ़िया का कही जात है, दक्षिणा मिले वाला बा। रुक जा, आवत ही, सुबेरे सुबेरे ऐसे याद करा करा। जय हो भगवान, जजमान आ गया। हल, तब तेरी बहन गद्दारी के में। हेलो। हेलो, हाँ, प्रणाम पंडित जी। अरे खुश रहा, खुश रहा जजमान। और? बढ़िया बा पंडित जी, एक परेशानी रही। का परेशानी बा बच्चा, बतावा? वो पंडित जी, हमरे मतलब मेहरारू के लड़किया नहीं होता है। हो गया, हो गया। बतावा कैसे होए, बतावा। कुछ सामान लागे तो सामानवा लिखा। हाँ, अच्छा, बतावा। 7 कुआं पानी ले लिया। हाँ। हाँ, मकरी के जाला ले लिया। हाँ। हर्रे बहर्रे। हाँ। करियुआ गांठ, लकड़ सांगड़ा। ले लिया, हम आवत ही आके बतावत ही। हाँ, ठीक है पंडित जी। हाँ, हाँ, हम आके बतावत ही। केस रोवत जाऊ? कहाँ गएन? गए बाजार। केस रोवत हऊ तू? हम अपने बिना ना आए, तोहरे बिना रोवत आए। हमरे बिना? हमें का भव है? देखत नहीं गया मुसरवा? हाँ, देखत नहीं मुसरवा, मैं तेल लगावत हूँ। रोज एक पंडित आवत है, लिया के मुसरवा से कपड़वा फोड़ देते। पंडित कपड़वा फोड़ देते मुसरवा से? खून खून मार के आवत है। अच्छा, हम जात ही, बहुत जरूरी काम बाटे। नहीं, नहीं, हम जात ही, बहुत जरूरी काम। नहीं। पंडित कहाँ भगा जाते हैं? ये मुसरवा लेत रहे, ना दे भगा जाता। अरे पंडित के मुसरवा ना दे पाओ। ए पंडित ला लिया जा। पंडित मुसर ले जाओ तो हो यार, मुसर पे नाराज हो चला जाते हैं। अरे अरे ना भैया, छोड़ लेके रखा 5 मिनट। अरे मुसरवा, अरे यार मुसरवा ले जाओ। अरे पंडित, ए, अरे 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 5 मिनट। एक मौसा के नाते पंडित चला गए। अरे बाप रे, तो आज जिंदगी साफ ही बच गई। नहीं, मुसरे में तेल लगाए रही, डाल दी। मुसरे से मार दी, तुम्हार खोपड़िया चापल। साफ ही बच गई, जिंदगी बची रहे, पंडिताना हम छोड़ देब, कतनो जाब ने अर्जा पर्जा की। पंडित। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे पंडित, ये क्या?